भौजी लोग नाई देखात है काकी, आए कहूँ गए वहीं का धान वान काटे? जा हो बहिनी, तुहू गजब के बात करत हू। अरे हमरे घर के पतोह कहूँ जाती खेते बारी, आए? नाई जनतू, सब राजा महाराजा खिए के बिटिया होए होए आ हई, जानू, वह सब नाई जाती खेते बारी बहिनी। हाँ बहिनी, सही कहत हऊ। हमरे सन के जमाना रहा, सारा दिन कूटत, पीसत, सैतत, माजत, बनवत, खियावत, जीव चला जात रहा, जानू। और दुपहरिया में जब कुल काम कइके निमकी बनाई खवाई के, माज धोई के, सैत पोत के, तब सबके तेल बुकवा करी, चोटी पाटी करी, सेनुर टुकली करी, जानू। अब आजकल के मेहरारून के अपने खाप पहाड़ बा, अपने। हाँ काकी, सही कहत हऊ। आजकल के जुग जमाना बहिनी बहुते खराब बा काकी, सही कहत हऊ। कौनो काम अगर कह दे, एक लोटा पानी मांग ला, तो धई के चढ़ बैठी हैं, जवन जुग बा। अरे बहिनी, काव बताई, हमरे सन के जमाना जाए गया, जानू। जौन जमाना में जौन हमरे सन के ऊपर बीती बा, आज के बिटिया पतोह एक दिन न बर्दाश्त करिहे, एक दिन। और ऊपर से इतना टहरियो करी, ऊपर से सास ननद इतना हरामी रहा, इतना भतरा काटिन, जियरा के लाग रहा बहिनी, 24 घंटा करकट मचाए रहा, 24 घंटा। अरे काकी, काव बताई, अरे जौन चिथारू के मेहररुआ आए बाटे, अरे उनका अम्मा बतावत रही बहिनी कि एक लोटा पानी लइके अपना नाई पियत भतार काटी। जानू, मनसेधू से, मनसेधू से कहा थी कि हमका पानी दे दे, अपना कोठरी में घुसी रही है सारा दिन। मनसेधू लइ जाए, लइ जाए पानी दिए, उनका कोठरी में खाना दिए, और काम करे क होए तो जवन नौटंकी पसरिहैं, जवन छन्नर करिहैं, मोर हथवा पिरात बा, मोर गोड़वा पिरात बा, मोरे बोखरवा होई गवा, जानू। आई गऊ फूलगेना बहिनी, मिल गए तुमका फुर्सत घर दुआरिया दिए से। अरे दादा रे दादा, ई कौन भाषा बोलू भौजी? अरे दादा रे दादा, माई रे माई, ई कुल काव देखत हई बहिनी हम? आय, ऐसन कुल कपड़ा पहिरत ही पतोहिए भौजी? आय, अरे दादा रे दादा, ई कवन भेसा बदले रहत गऊ नानी लोग? अरे दादा रे दादा, अरे माई रे माई, गजब नकिया काटे पुधिरान हई बहिनी अन्ने। ई कुल हमका काव देखे के पड़त बाटे? चार चार पाँच पाँच लड़के के महतारी होए होए जवन नकल करती हई बहिनी, ये सब मॉडर्न बनत हई, मॉडर्न। ई काव पहिने है रे माई लोगन? तोरा सब काव करो, धोती कपड़ा ना मिला रहा, लुगा लत्ता? आय? अरे सासू अम्मा, ई वेस्टर्न कपड़ा पहिरे है, ई वेस्टर्न। बतावा कैसे लागत है हमरे सब, सुंदर लागत है ना? अरे गोरहर का भतार काटो, जुरकहियो, अबहीं तक जुल्फिये निकालत रहुआ, मॉडर्न कपड़ा पहिरे लागू। ये हमार बड़की माई लोगन, ई वेस्टर्न कपड़ा हुए, आय, कि बित्ती बित्ती हुए, टांग टूंग कुल देखात रहत है। ई कुल पहिर के तन्ने कहाँ जात है, आय? कहाँ जात है रे भतार काटी, मन नकिया कटावे, आय? मुँह से बोलती नाई निकलत बा, मुँह बंद होई के सी उठा मुँह। का रे मोटकी भैंसिया, तोरे जियरा में तंचो डर नाई न रे, आय? कुल लाज शरम धोए के एकदम से मोटकाओ कि जब एकरे बुद्धि नाई ना चुरकहिया के, तो तुमका तो बुद्धिमान होए के चाही, तुमका तो देखावे समझदार होए के चाही, आय? तू ना समझाए पाऊ कि बहनी ई कुल कपड़ा पहिर जात है, और तू अपना पहिर के घूमत हियो, घौलरो तू उनके साथ देत हो, आय? एक एक बित्ता के बितरी पहिर पहिर। देखा सासू अम्मा, करकट तो मचाऊ जिन, बताई देत हई। काव भय बा यहाँ बतावा, कौन भद्दगी बा है कपड़ा में, कुछ देखात बा यहाँ? कौन बुराई बा है कपड़ा में बतावा? हाँ सासू अम्मा, सड़ियन तो पूरा देहिया देखात है, पूरा हाथ देखाए, पूरा पेट देखाए, कुल चीज देखाए, और यहाँ तो केवल तुहे तंची तंची गोड़वे देखात बा के बित्ता। हमरे ऐसे एक ठे और ड्रेस बा सासू अम्मा, कहा तो ले आई, तुहू पहिन ला। ये हरजाई के बिटिया, अपना तो पहिर पहिर नकल बघारे नहीं हऊ, आय, और हम पहिरावती हऊ कि हम पहिर ले आई। डंडा उठाए के आपन ऊ मेर सोटियाऊ, ऊ मेर सोटियाऊ कि नीचे से लेके ऊपर तक लाल लाल गोहिया उछरे, तोरे बताई देती भतार काटो। ये मोटको बतावत है, दुनो जनी घर में जाए के आपन साड़ी लुगा पहिन ला, ना तो डंडा उठाए के बहुते सोटियाऊ तोरे दुनो जनी का। ए अम्मा, कहा थई ना कि जौन बाटे अब हम साड़ी लुगा ना पहिरब, इहे कुल कपड़ा पहिरब। ई बहुते सुंदर लागत है, जौन बिट्टी बिट्टा बाय, हमें बहुते हम कूल महसूस करीत है। भतरा काटो, एक डंडा लगे अब्बे, अब्बे कूल होई जाऊ, अब्बे हम तुका कूल करीत माई लोगन। ए अम्मा, त धोती लुगा पहिर के बहुते सैतन माजन बनाए खवाए। हमरे सब त कुछ अरमान बा, ओका हमरे सब पूरा करब, कुल कपड़ा पहिर पहिर बढ़िया बढ़िया, और पूरा दुनिया घूमब टहरब, ऐश करब, मौज करब। अम्मा हो, हमरे तो ये कुल कपड़ा पहिर पहिर पार्टी सार्टी करब, और क्लब में जाब, थिएटर में जाब, पिक्चर सिक्चर देखब, और तुहू पहिला न हुए तो। लेकिन तू तो, तोरे शर्म लागत हुए, काहे कि तोरे पिछवा चुरकहिया खड़ी बा, उ जाके पूरे नगर में ढिढोरा पीट दे, तबे तू नाय पहिरती हो। हाँ हमार बड़की माई, तू अंतर्यामी होबे करा, जो हमरे मन के बात जान लेत हो, हम ये कुल पहिरे हमार उम्र बढ़बे की। अरे तो अम्मा, हमरे सबके उम्र बा तो हमरे सबका पहिरे तो नाय देख पावती हो तू, जल बुताती हो। अम्मा हो, तुमका बताई दी एक बात, ई जिंदगी एक्के बार मिलत है, और जितना मिले शौक मौज आपन कुल पूर कर लिए चाही। भगवान दोबारा ई जन्म न देइहैं। और यही नाते कहा थे, तुहू पहिरला और तू वही बुढ़ानी नाय हो, केवल तहार बरवे पाक बा, बरवे जानू, और पहिर के तुहू शौक मौज कर लिया। पहिर ला अम्मा, पहिर ला, एकदम हीरोइन लगबू, हीरोइन ब्यूटीफुल। कोहो काकी, एनने भौजइवा सही कहत ही का न तौ? तोहरो पहिरे के मन कहत है भौजी बित्ता भर के कपड़ा? भल भऊ बहिनी तुहू के गजब कहत हिउ। आय, मने कि जवानी हमार बीत गए, हम एक ठी मैक्सी नाय पहिरन, और बुढ़ापे में हम बित्ते पहिरब ई? ए सासू अम्मा, हमरे सबके पास इतना टाइम नाय बा तोरे साथे पंचायत करे का। हमरे सबका जाए द्या, हमरे सबका देर होत बा। और जुरकहियो, तोहरे सोन माई लोग पैसवा कहाँ पाऊ, खजनवा ई बित्ती बित्ता खरीदे ताई, आय? ये अम्मा, ई पैसा हमरे कद्दू के बप्पा देहे जानू, तू नाहीं दिहू एको चवन्नी। तो तहार भतार पैसा दिहिस है, बहुत रोब देखावती हऊ, तो ई बित्ती बित्ता खरीदे ताई पैसा देहे कि तुका धोती लुगा खरीदे ताई पैसा देहे, हमार माई लोग? अम्मा हो, वो पैसा देहे तो जौन हमें सबके मन कही तौन खरीदे, हमें सबका इहे पसंद आई, इहे खरीदे। माने कि हमार बेटवा कमाए कमाए मर जात बा बहरे परदेस, गाँव के जल्दी रोजी नाहीं होत बेचारे का, इनके सोन के मारा। और ये सब आग, आग, ये सब फूंकत जुटी है, फूंकत बहिनी कुल पैसा, आग लगावत जुटी है सब। माने कि घर फूंक तमाशा करी है सब जनी। अम्मा हो, ज्यादा महंगा नाहीं ना जानू, केवल 4000 के हुए। का कहूँ हमार अइया, 4000 के हुए? आय, माने कि 4000 कौनो रुपया न हुए? ए अम्मा, हमार तो 3000 के हुए। अब बड़की जिज्जी के पूछा केतना के ला हई, इनका तो 7000 के हुए, 7000 के। अरे मोरी ददाई, कैसे जिंदगिया पार होए बहिनी? अरे एन्ने भतरा काटिन 7-7 हजार के बित्ती के बित्ता खरीदत हई, आहि रे दादा। अरे मोरी बहिनी, एन्ने के जुल्म कई डारती हई। अरे जा हमार भौजी, तहरे दूनो पतोहिए तो बहुत मुँह फटी हई बहिनी, बज्जात हरामिनी हई। अरे बहिनी, का बताई, दलिद्दरे के घर के हुए, दलिद्दरे के बिटिया हुए, नैहरा में कुछ आँखी नाई देखे रही जानू। हियाँ आई, हमार बेटवा कमात बा, हमरे घरे कुल चीज हचो हच देखी, अखिया उलट गए एन्ने के, एन्ने फूंके पे लपटी आई गई, फूंके पे। अरे बार बार बेच लई है मर्द के ये सब, जानू, बार बार बिक जाए। अरे मोरी बपई, का बताई, एन्ने गजब नकिया काटती हैं हमार, गजब घर फूंक तमाशा करती हैं बहिनी। अरे भौजी, तहारी इज्जतिया तो कुल माटी मिलावे जाती हैं, ददई रे ददई, ऐसन पतोह हम कहूँ नाई देखेन बहिनी, बज्जात हरामी हैं एन्ने। ए चुरका हो मुरका हो, चुरकी बांध के ना, जवन आ हो हमरे बूढ़ा सिखावे ना, चुरकी पकड़ के तोहार उखाड़ ले, बताई देत हई हम, देखाए ना पड़ू आज के बाद हमरे घरे। अरे बहिनी, तोरे भौजैया हमें सब नाई देखे, तहार भौजैया कौनी मेर बाटे, आय? पहिले ओकर कदर देख लेती। कनिया तहार भौजैया पैंट और जींस का पैंट और टी शर्ट पहिर के जात रही तो हमरे सब नाई देखे ना। तब तोरे नाई देखात रहा, तोरे अखिया पट्टी बान्हा रहा, पट्टी रतौंधी छाए रही तोरे। जौन आज हमरे सबके देखती हो, कनिया देख लिए हो तू, कनिया अपने भौजैया के। चुप मार के हमार कहा सुना मान ला, और घरे में चली जाए, बित्ती निकाल दा, अपन धोती लुगा पहिर ला, और नाई तो तोरे बाप महतारी बलाई के, और तोरे सबका यही लागे खदेड़ देब अपने घर से, बताई देत हई। फिर दुआरी ना डाके देब दुआरी, और तोरे मर्दो को ना लागे अक्को। अनु दई जब पुतौ को ना हिर के देब अपने घरे में। ये हमरे मर्द कमान घर हो, जानू कि नाय? तोरे सब अपने नैहर से लेके नाय आए हो, जो इतना दावा धरी देखावती हो, दावा देखावती हो हमका तोरे सब। ए बूढ़ा, जेका बलाओ खाए बला ले, हमें सब केहू डेराई के नाय, जानू कि नाय? तू जब अपने मर्द से दुलारी हो, तो हमें सब अपने मर्द दुलारी है, जानू कि नाय? कुछ बोलिए ना हमें सबका। हो हमहू अपने राजा जी के बहुतै दुलारी, बहुतै दुलारी बूढ़ा, बहुतै दुलारी। हाय गाइस, मैं मोटका जिज्जी। अगर आप लोगों को हमारा वीडियो पसंद आए तो प्लीज हमारे चैनल को लाइक, सब्सक्राइब और जो वीडियो पर नए हैं वो सब्सक्राइब करें, कमेंट करें, कमेंट बॉक्स में हमको जरूर बताएं और लाइक करें। नमस्ते दोस्तों, हम इसी प्रकार से आपका मनोरंजन करते रहेंगे। प्लीज हमको अपना आशीर्वाद देना।